वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हमरे दोस्त के जन्मदिन हो, वो खाना खियाओ तो खाना खाए चले खाओ। अबे देखत है, हमरे कपड़ा लत्ता हइये ना हो, वहाँ चलब हम बेइज्जत होए। तोहे बदे नया कपड़ा लेता आवत है। जब कपड़ा दे देबे, चलबे करब। ठीक, हम लेके आओ तोहे कपड़ा। ठीक हो। हे झिंगन। का भैया? हमरे दोस्त के जन्मदिन हो, खाना खाए चले खाओ। कब चले खाओ? तू तैयार हो चला, हम तोहसे रस्ता में मिलत ही अबे। ठीक भैया। ले चाचा, नया धोती कुर्ता और सदरी हो, हे नया जूता हो, पहिरा फट से। शाबाश बेटा, अब चलत है पहिर के तोरे दोस्त के यहाँ जलवा बिखेरब। हे रुका मर्दवा, हमहू चलत हई। चल। अरे चाचा मर्दवा, तू तो धोती कुर्ता सदरी पहिन के एकदम हीरो लागत है। सरऊ चाचा, कपड़ा ना रहा, हम तो अपने घर से नया लाई दे चाचा, उहे पहिर चलत हैं। ओ चाचा, नया नया धोती कुर्ता पहिने है यार। सरऊ चाचा, कपड़ा ना रहा, हम अपने घरे से नया लाई दे तब पहिरे हैं। का चाचा, नया नया धोती कुर्ता? बक सारे चाचा, कहाँ कपड़ा रहा, हम दे तब पहिरे हैं। अरे बेटा साले, जब से दे है तब से हम दे है, हम दे है। सरऊ मार इज्जत बनवाते हैं कि बेइज्जत करत है यार। सरऊ धोती कुर्ता दे।